है कि कल्लू अबहीं सिंगल हैं तो सबका हँसावत हैं। जहिया उनके शादी भय खुदे हँसै के लिए तरस जइहैं। बताओ कैसे कैसे लोग हैं यार यहाँ। हर गाँव में यही मेर के दुई चार ठू आदमी और दुई चार ठू औरतें जरूर मिलिहैं तुहका। वह खाली इहै करत हैं कि केकर लड़का का करत है और केकर बहुरिया का करत ही। इहै देखिहैं और गाँव भरे मा बटिहैं। ओकरे बाद कहिहैं, "हम्मै का, हम तो केहू के बतिये नाहीं चलाइत है।" अब वह लोग का के बतावे जाए, जिन तूफानों में लोगों के आशियाने उड़ जाते हैं, उन तूफानों में कल्लू अपना कच्छा सुखाते हैं। लेकिन रूह तो हमार तब काँप गए, जब घूमत घूमत हम फुलगेना के मोहल्ला मा पहुँच गयन। अब कउनो बाती खरती बिटिया और महतारी मा झगड़ा होत रहा। अब उनके महतारी उनसे कहत ही, "जेहि दिन शादी भवा तोहार अकिल ठिकाने आई जाई।" तब फुलगेनवा कहत ही, "जेसे सदिया होई हमार तेकर तो।" का भे भैया, आज तो जे माहौल बनावत है वनही के माहौल बिगड़ा है। आओ बैठो तब बताई। इहै कहत रहन कि अब की जवन ठंडी नाई परा है ना, यह मेर गर्मी परी कि कपार फाट जाई मनइन के। ऐसा है भैया ना, भुग्गू ना बनाओ, हम सब सुनत रहन, यहीं खड़ा रहन बगले। तू तो और यार बड़के बप्पा मेहररुअन घत लुकाए लुकाए दूसरे के बात सुनत हो। बड़ी विडंबना है यार मानव जीवन मा। साला बचपन मा जवानी नीक लागत है और जब जवान होइ जाओ तो बचपना। आपन कुल चीजिए बेकार लागी और दूसरे के बड़ा नीक। हे भैया, हर इंसान का ई सोचे के चाही कि हम जतने में हन वतने मा खुश रही। काहे से यह धरती पर ऐसो ऐसो लोग हैं कि जवन तोहरे हैं, वह वहू खरती बेचारे तरसत हैं। और तो और दुखी वही लोग हैं जेहके घर मा बर्फी पड़ी हुए और दूसरे के काजू कतरी पे उनके नजर हुए, तो वह कबो सुखी नाई रह सकते। जैसे बड़के बप्पा तू, मने गाँव मा छुछुआ के तुहे कवन जरूरी है? तई तो यार चुप्पे रह, तोसे तो बतिये करे लायक नाई है। बड़के बप्पा, बड़की अम्मा सही कहत रहिन कि तोहार गुस्सा तोहरे नाक पा है, तुरंत ही गुस्साई जात हो तू। इहे देखत रहन हम, बड़की अम्मा के बात सही निकरा। अब हम तुहसे काव बताई कल्लू, हमरे गुस्सा मा ना और प्यार भरा है। हमरे चेहरा पर गुस्सा भले रहे, लेकिन सामने वाले के प्रति संवेदना दुगुनी होइ जात है। उ तो अबहीं किहे देखबै किहन हम। भुग्गू बनाए दिहन तुहकन, साँप मार दिहन लठियो न टूटा। सही बात बोल दिहन, देखेव कैसे मिर्चा लाग। पतोहिया, ए पतोहिया। का हुए हो छेदी काका? मने तू पतोहिया हुओ? जाओ छेदी काका, बुढ़ाई गयो लेकिन अकिल नाई भवा तोहरे। मने जब हम पतोहिया का बोलाइत है तो तुहका बोले कवन जरूरत है? जब तुहका बोलाई बनवारी भैया हो तबै तो बोलो। अब तू हमहू का बोलइहौ ना, तबो न बोलिहैं बनवारी। कबर मा गोड़ लटकाए हो, लेकिन बोलबो जहरवे। कुंभकर्ण के बाद अगर केहू सोवा है, तो ऊ तोहार किस्मत। केतना जन के उद्धार होइ गवा, चला गए बेचारे स्वर्ग, लेकिन तोहार आत्मा यहीं भटकत है। पता नहीं कौने चीज के तलाश है तुहका। अरे ये बनवारी, देख के जरौ ना हम्मै, अबहीं हमार उमरिये केतना है, अबहीं तो 35 साल पहुँचा है, अबहीं 35 है बाकी है। तब तो वह हिसाब से हम अबहीं किहे पैदा भए ही। तू का करे चला आयो यार यहरिया? अरे यार बनवारी भैया, गुस्साओ ना, आए रहन तोहरे लगे होली के नेवता दिए। अब की होली बहुत दमदार रही, नेवता हमरे तरफ से। अब की पूरा इंतजाम रही, दारू के पेटी तोहरे तरफ से और चखना हमरे तरफ से। ई तो यह मेरवा भय, गांव भर मिलके भंडारा करो, नमक हम दइ देबै। अरे चखना के इंतजाम हम कइ दियई, दारू के पेटी तू मंगावो। का करबो कुल रुपयवा यार, एकदम से मक्खी चूस है, कन खाए के धन बटोरत हौ। अरे 3 कुंटल लकड़ी और 2 किलो करायल से ज्यादा लइ न जाबो कुछ तू। और तोहरे में तो मांस वास बचई नाई है, खाली हड्डी बची है। तोहरे में 3 कुंटल लकड़ी नाई, 1 कुंटल बहुत है। लकड़ी बहुत महंग है बड़के बप्पा, एन्हे सरजू में पौड़ाई दिया जाई, उहो ठीक है, अति उत्तम। हे भैया, पता नहीं केतना जने हमरे आगे आए और चला गए। ऐसे ना देखो हम्मे, हमरे बुढ़ापा पर हंसो ना, कहियो हमहू तोहरे जैसन रहन। यानी हम जवन करित है, ई कुल कई के छोड़ दिहे हो का? हाँ तब का, ई न जानो हम ही एक वीर है धरती पा। धरती वीरों से खाली नाई है, तू शेर हो तो कोई सवा शेर। अब की होली में दारू न चखना रही, अब की खाली खेला जाई रंग। ई होली आवत है रंग खेले खरती, दारू और चखना खाए पी के नाली में लोटे खरती नाई। अब की होली में हर गांव पा पुलिस के इंतजाम रही, दारू पिए वालन के तबला बाजी तबला। ऐसे पिछले सलिया रंगयू काका कहत रहे, अपने पी के लोटा रहे।